जीवन होगा, झिलमिल सितारों का आंगन होगा, रिमझिम बरसता सावन होगा। दखिनहा, ए दखिनहा, कहाँ हिउ? आओ बड़की जीजी, निकल आओ, आओ, ये ओसरेन तो बैठी हन। अरे बड़की जीजी, ई का हम देखित हन, का हम देखित हन? ई कवन लीला? आज तो गजब होई गए। आज स्कूटी तो चलावत आई हू, कहिया लिहू स्कूटिया, हमें नहीं बतायू। अरे दखिनहा बहिनी, इहे स्कूटिया देखावे के नाते तोहरे घर आ रहेन और हमें बजारे जाक रहा, तो कहेन लाओ दखिनहा बहिनी के संघरिया में लिहे चली। अरे बड़की जीजी, पहिले ई बताओ, ई स्कूटिया तू कहिया खरीदे हियो? राम जो हम्मे नाई पता चला, तनी भर कानो कान नाई खबर भय। अरे दखिनहा बहिनी, नाई जानतिउ, आज तोहरे बड़कू इहे दिल्ली से लइके आ है, दिल्ली से चलावत लइके आ है, पूरे 24 घंटा लाग है, 24 घंटा। अरे बड़की जीजी, ई स्कूटिया तो बहुत सुंदर देखात ही, बहुते सुंदर देखात ही। हमें लागत है बहुत महंगा ई होई। तब का दखिनहा बहिनी, अइसन स्कूटर केहू लिहे होई गौवा अंदरवा? अरे केहू देखबे नाई करे होई, तो लियाई कहाँ से अइसन स्कूटी? अरे दखिनहा बहिनी, ई कलुआ का करत है? आ यह काहे लटका है? मारे ओरे हु का ओका? नाही बड़की जीजी, हम तो कलुआ का सुबेरे से नाही कुछ कहे हन। अहे हमार दादा, ई कलुआ रे हीरा पूत यहाँ लटका है, हम तो कहीं गए गौवा में खियले। राम दे बड़की जीजी, ई कलुआ दहिजरा पूत इतना कचुआ दिए हैं हम्मे, का बताई तुमसे। ई कलुआ दहिजरा पूत, इन्हें रीनी इन्हें हमें बहुत कचुआ धई दिया है, एकदम से परेशान कर दिए है। जब देखो तब उल्टा सीधा काम करी। मौका मिलेगा तो हम बता देंगे तुम्हें कितना प्यार करते हैं सनम। दिल अपना चीर के हम दिखा देंगे तुम्हें कितना प्यार करते हैं सनम। ए कलुआ दहिजरा पूत, तोका हम इतना डांटित हन, आ तोका तनिको फर्क नाई पड़ाला। देखत ही बड़की जीजी, देखत ही, आजकल ई कितना हरामी होई गा है। अरे कल्लू हमार बचवा, अइसन नाई करे के चाही। आ कहूँ हाथी वाथी पलट गए तो बहुत दिक्कत होइ जाई हमार बचवा। बताई, बताई बड़की अम्मा, हमार अम्मा कहूँ हमें घुमावे नाई लइके जालिन। एक नाते हम खेल कूद के आपन टाइम पास कई लीला। अरे हमार बच्चा, जानत नाई हो, ऊपर से गिरबो तो छितराए जाबो। आ जाए के चाही कहूँ बगिया में, पेड़ ओड़ के नीचे खेले के चाही। देखत ही बड़की जीजी, देखत ही, ऐसे दहिजरा पूत कूदाला, आ कहूँ हाथ गोड़ टूट गए, तो केकर सजैया होई, केकर सजैया होई, पूछो ऐसे केकर सजैया होई? अरे हमार बच्चा, ऐसे नाई कूदा जाला। अरे बड़की अम्मा, ई स्कूटी लिहे हियो? हम तो देखी नाई पा रहेन अबहीं तक कि तू स्कूटी लिहे हियो। हाँ कल्लू बेटवा, इहे हम स्कूटी लिहे हन। तोहार बड़का पापा ला हैं इहे स्कूटिया। हम तोहरे अम्मा का रहेन बोलावे, बजारे जाए करथिन। बजारे जाए खत्ती? हाँ, हमहू चलब, हमहू चलब बजारे। हमहू गोलगप्पा खाए के मन करत है बहुत। एक नाते हमहू चलब बजरिया। आओ चली कल्लू बेटवा, सब जनी चलो बजरिया। 2 दिन बाद रक्षाबंधन हुए, चली सामान वामान खरीद लावा जाए, मिठाई उठाई, रक्षाबंधन वंधन। हाँ, हाँ, बड़की अम्मा, बहुत मजा आई बजरिया में, बहुत भीड़ होत होई यह टाइमिया, काहे कि त्योहार आवत है ना, बिहान नहीं परो रक्षाबंधन हुए, एक नाते बहुत भीड़ होई बजरिया में, बहुत मजा आई। आओ चलो। हे, हे कलुटो दहिजरो पूत, जौन बजरिया जाए कथिन सपरा हो, तोहर बाप एको रुपया दिहे हैं कि दे दी पैसा वाला लड़के वाला जाए बजारे खाए ना कुछु? कलुटो दहिजरो पूत, तुहू चला जाबो बजरिया, तो घरा के रही? भैंसिया छगड़िया के देखी? चुपाई मार के ही घरा पड़ा रहो। अब भैंसिया छगड़िया देखो, ले तुहे कथी कुछ बजरिया में सिखा कथिन। अरे दखिनहा बहिनी, तो काय भय, लिए चलो, लड़िका हुए, उहो तनी भर घूम टहल जाई, उहू के मना तनी दूसर हो जाई, लिए चलो बजरिया। अच्छा ठीक है बड़की जीजी, चलब तो बजरिया, लेकिन हम्मे 1000 रुपया उधार दिए के पड़ी, और जब कलुआ के बप्पा दिल्ली से दिहे पैसवा, तब हम तुहें दइ देबा। ठीक है, कौनो बात नाहीं दखिनहा बहिनी, लइ लिहो। आहा, मजा आइ जाई, मजा आइ जाई। हम तो जाइत बजारे घूमे, हम तो खिलौना लेबे, पिपीरी, पी पी बजाइब हम।